बतावा ले, एन्हन के कहे लइ जाए हौदा में भूसा उसा चलाइ दे, एन्हन ले आए यहाँ झूरे डाल दे, ना पानी ना दाना, एह मा बतावा ले। आज तो हम मान ला घरे ही, आज संडे आ, हम छुट्टी पे ही, अगर हम ना रहत होत तो हमका लागत है ना, इहो न रोजी होत होए भैंसिया खियावे के। अब बतावा ले, का करी हम? इन्हन से उबियाइ गया ही हम एकदम से। आज संडे न होत त हम जानू न पाइत कि का खियावत हैं, का नाय इन्हन। अब बतावा, भैंस कई दिन से कहे प्रधान जी खिया लइके चला जा, प्रधान का आज बोला ल्या, प्रधान जी खिया चला जा, लेकिन ना सुनत नाय हैं। इन्हन के आज हमार दिमागे खराब होता है, आज हमार मन कहता है लठियाइन दी तबे सुनिए। खाए खाए ससुर अरे पेट सोहरावत हुइए ना, रुका रहा, घरे पहुँची त हिसाब लइ ली थी आज। कहो छोटे। हाँ बड़े, बोला। का ते धंधा पानी ठीक चलता है? सब बढ़िया चलता है। कुछ वही माल पानी पीछे है? मद्दा चलता है, तनी कमजोर है। का ते गुटखा उटखा निकाला है का ठीक? गुटखा का ही विकसवा सारे के भेजे ही, अबे लवैन ना आएगा है। नशा उशा में तो ना आया तू? का भा? विकसवा के भेजे, हमका चूतिया समझे का? कितना दिन से वो बाहर का बा कमाए। अरे, उ सनीवा के भेजे है। हाँ, तो हमका चूतिया ना समझा, ठीक बा? हमका सब पता है। हम तू रह गया यहीं, देखा था, गुरु गुरुए रहन, चेला शक्कर रह गया। उ कलकत्ता सार गया है अभी। हुआँ जौन था, जौन जौन पैक मारत, लेग पीस खींचत की डीपी लगावत की पूछा ना। इंस्टाग्राम पे। देखा दे क्या मतलब? हाँ, देखी थी, का करी। एक काम बतावा। बतावा। पहले की जिंदगी हमार तहार कैसे रही? बढ़िया रही, पहले एक नंबर जिंदगी रही। बतावा, हमार कपड़ा रहत रानी, ओका हम पहन लेत रहे। तहार रहत रहन, हम पहन लेत रहे। बिल्कुल। जूता? जूता, कपड़ा सब पहने जात रहन। और अपने सब एक कौनो भेदभाव रहबे नहीं था। रच्चो ना आए रहन। अब बतावा, खाना पीना में कितना दिक्कत होती है। एक साथे खाना खावा जात रहे दोनों जने। अब एक समय है, अगर साथे रच के बैठे है, एक जनी जौन आए है जगतारन, अइहें उठाए ले जइहें तोका। तोहरो त इहाँ पोटलिए से उठा के लेके चली जाइए। तो का करी, पहले तोहरे वाली करे से। और तुहू भीगी बिल्ली ऐसे ऐसे चला जाबे दबकत की। ऐसे ना यार, ठीक है, हम हमेशा टाइट रही थी। टाइट रहते हो तो देखी थी हम। और नाइत का। हमेशा बटुरा रहबे जैसे बोकड़ी कोख। अपना जैसे है वैसे हमका ना कहा, ठीक है? कसो छोटके बड़के? हाँ, का भा बाबू? बड़ा आराम से फैलाए बैठा है। कुछ ना, असल बात तनी के यहाँ छाँव लेत रहे हैं। और कौनो काम नहीं ना? का हो बतावा? भैंसिया लइ गया प्रधान किया? भैंसिया प्रधान किया कहाँ लइ जाओ? उनके पास खुदे भैंस भैंसा सब कुछ है। अरे तो अपन कौने दिन काम में आए बे, बनी नहीं ना, वो बनत नहीं ना। चूतिया है का तुरंत? गरम यहाँ है का? तोहका सबे कितना दिन का बतावत यहाँ तो हम आई। का करी? अपना चली गए ना अयोध्या। अरे अयोध्या चली गई तो तोहू चला के होता है। हम ना जावे, हमरे पैसा ना आए है। कहे हमहू के लिया चला, किराया भाड़ा दे दो, बाकी हुआँ लंगर चलत रात खाए लेबे। तो कहीं ना कि एक काम करा, तू घरे रहा, घरे लखा, ठीक बा, हम जाते ही घूम के आउब। तो जब कहे रही लखाई के ना, हाँ। भैंस जैसे कहे रही ना, वैसे इज्जत से दोनों जने लग चला जाए, और नहीं तो खैरो नहीं ना तो सबे के। एक काम करा, आज संडे है, ठीक है? आज बाबू तो हमका तरकीब सिखौबे? आज प्रधान जी छुट्टी पे होइहैं, आज ना जाए लाए बा। अरे भैंसिया प्रधान थोड़ी बनाई है, उ तो भैंसवा बनाए है। ठीक है बाबू, भले प्रधान जी न बनाई है, लेकिन प्रधाना जी भैंसवा छोड़ा थे, उनका भैंसवा मारू है। तो मारू है, जा ना सकता लेके। और सुना, फिसियो लेत हैं। तो फिसिया दे जा, दे जा। 500। फिसिया वहीं रखे है, लइ ले कोटिया में। ठीक है। चला ठीक बा। ओका तुरंत लग चलो जाए। जा भाई, काम हो ये दा। तो अगर दोनों जने, अगर एक्को जने ना करे तो आज तो हसरे नेवता है संजय। जाबे, जाबे। तेरे किया बा? काओ? नेवतो। यही हो नेवतो कह दे बाजे हम लौटे के बाद। का बनोगे? अब भाई हम जाते ही साधु के लगे, तू सब आप देख ले। ठीक है, जाओ तो फिर संझक चलब। हाँ, ठीक है। और सुना, संझक नेवता कराई क्या है, जा। अगर ना हम जाते ही नेवता दे, और हियाँ दे क्या? हम लौटब तो बतउबे हम। देख ना, जाए देख खाए चले के है ना। लौटे के बाद हम बताउब नेवता दे जाए क्या है कि ही तो हसरक नेवता होए। ठीक है, जा मई। कहा तही? बतावा। फर्जिन घर मार रहा थे, इनका जान लगी कुछ ना। हमेशा की बात हुई है। वही कचहरी वाली बुद्धि हियाँ लगावत है तो हमार दिमाग गरम होत है। वकालत हियाँ करत है नाई के। अरे जाए दे बाबू हैं, अगर वकालत बंद कर देंगे ना तो हमार तहार खानो बंद हो जाए। हाँ, ये तो बात सही है। और सुना, बाबू बतिया जानता हमरे दिमागों में आई गया है। का? एक ही धंधा सोच ली नहीं हम। बतावा। और चली जाए मामा की यहाँ। का करे? चला हुआँ से एक भैंसा लावा जाए और एक बरधा। हाँ, हाँ। लेकिन यहाँ ना भैंसा बाटे, ना बरधा बा एक्को। सही कहा। यही बांध देवा जे और रहिया मा। जे जे लइके आए, 200-200 रुपये फीस दे। 500, 200 नाही। हाँ, उ बड़ा भैंसा रहे ना। बड़ा रहे। लेकिन एक बात बिजनेस चले, मोटर सोटर बंद करन करब। ठीक है, तो अपन चला जाए मामा किया, एक भैंसा एक बैल लाई, फर्स्ट क्लास बिजनेस चले, 200, 400, 500। काट के घूमा जे, एक ही नौकर रख ले, उसे गोबर साफ कराओ सारे। एमू देखा, तोका कहे इनके लगे ना बैठे करा, ना इनके लगे आके बैठे था, का करता? घर में लड़के रोवत है, तोरे कुछ समझ में आता नहीं। अब नौकर ना रखे, मेहरारू को साफ। सुनो इधर, मैं तेरे को बोली थी ना इसके पास बैठने के लिए। चल लड़के खिलाओ। क्यों बैठे हो? हाँ? चलते हैं। एक काम करो। चलो जल्दी घर। चलते ही। चलो। तेरे को मैं बोली थी ना इसके पास नहीं बैठने का। ठीक है बड़के, अब हम जाते हैं। कहाँ जाता? चलाओ चली जाए बिजनेस पे, ये सब रोज हो जात रहा था। चली? चला। क्यों आके बैठा है? चल यहाँ से। बड़कऊ हम जात। जाता? बिजनेसिया कैसे होए? चला, लड़किया रोवत है घरे में, देख ले है। का देख ली? तोहरो तनी के ई ना बाटे क बैठा ही, कहूँ बैठा रहे, चला। चला। का बा काका, का करत है? अरे, सब देखत ना है बेटवा, सारा अरमुतवा हमार नोच लिए, तहाँ कौआ सारन, ईब ने हमका सारन के चिढ़ावत है। इम कुछ बांध दा। का बांधी? अरे, कौनो कुछ बांध दे, बजावा कर। घंटी उंटी लगाई दी क्या? लगाए दे, घंटी या कनेक्टर काट के लगाए दे। जय सारे का अभियान हम कचहरी जाई थी ना, हाँ। सारे के लाई के आई थी हम। ठीक है, लगाए दे। हम घरे। कहाँ से लौटा है? दिल्ली से लौटा है। अरे यार, दिल्ली से? हाँ। काफी दिन बाद दिखाता है। असल में वहाँ ठेकेदारी करत रहे हैं। अच्छा, कमाए धमाए लागे? हाँ, अच्छा खासा पैसे मिल जाए। अरे यार, तब तो अब की कमाई का ही नहीं होगा कायदे से। हाँ, बढ़िया पैसा मिला। तब तो ठीक है हो। चला अपने। लड़कियों का करता है? अरे, हम आ जाए यहाँ का तोका बताई। और ना सारे दिन में वही घरे बैठा रहत है। एक ठिया चला जा तो कबो कबो लगन ओकर रहा तब खर्चा बर्चा निकाल ले। अरे, खर्चा बर्चा अपन निकाले से कहाँ काम चले, थोड़ा अच्छा पैसा कैसे कमाए आगे। एक हुआ है, उ ससुरो ऐसे बैठा रहत है, कौनो काम है कि नहीं, नहीं। भेज दे, कब तक मेहरारू पीछे भागी है, मेहरारू वाला को साथ ना देते कमाए। यह तो समझत ना है, ये समझ लेते हैं तो बात भगवान आगे पहुँचाई देते हैं। और का, भेज दे, कहिया के पैसे वैसे कमाए हमरे सबके, नहीं हमरे सतो भेज दे। तू लिया जाता अब कि हम वहीं इनकर जाते ही बात करी सारे से। जा भेजा, हम मिलते ही आगे, ठीक है? दोनों को लिया जाए, दोनों को। ठीक है, चलते ही अबे, कल दे रहा है, कल जाबे, ठीक है? ठीक है, ठीक। ठीक, बताया। ठीक। चलिए, सारन का देखी कहाँ है। ठीक है, अब हम जाते ही, इतना देर तो लगे रहे हैं। हमका भैंस लेके जाए क्या प्रधान तुम कहीं नहीं जाओगे बस। क्यों कहीं नहीं जाओगे? का करी, कतू न जाई? नहीं, कहीं ना जाओ, मेरे पास बैठो। अच्छा। कहा तो है बाबू, भैंस लेके चला जा, अगर मैं ना जाब तो अइहें हमका चल रही हैं। अरे वो बुड्ढा वैसे कहता है, उसको कहने दो बुड्ढे को। अरे ऐसे ना कहा, हमारे बाबू हैं। तुम्हारे बाबू हैं? हाँ। अच्छा, ओ, तब तो बाबूजी। हाँ, तोहरो ससुर जी हैं। मेरा कुछ नहीं लगता। क्यों कुछ नहीं लगता? वो बुड्ढा जब देखो तब चिल्लाता रहता है। तो का करी बतावा, बाप है ना, आखिर बोलिए ये। इस तरह? का हुआ? तोका का तुम कहीं नहीं जाओगे तो नहीं जाओगे, बस मेरे पास बैठोगे, मेरे पास, बस। ठीक है, हम तोरे लगे बैठब, बस। न जाब कहूँ। मान ला अगर मैं उन्हीं आ जइहें तो का करब? आने दो बुड्ढे को, देखती हूँ, आए तो पहले। सही यार, तोरन वजह से हम, मान ला अगर मैं आ जइहें, हमका मारे लगिहें तो? कैसे मारेगा? तू ज्यादा बोलत है। हाँ, हमका कहीं आवे ना जा दियत या कतो। कतो नहीं जाओगे, बस तुम यही मेरे पास बैठोगे। दिन भर तू इनका देखत रही हम। और क्या, हम ही को देखो, तभी तो शादी किए हो हम ही को देखने के लिए। तो शादी दे करे, यही तोरे लगे रतिया में रही थी, जरूरी है दिनों भी तोका देखत रही? बिल्कुल। हमेशा देखी तोका। और का? देखा, बतावा, कै बजत है? इधर साले दरवाजा बंद करे हैं। बतावा, ई कौनो जून आटे सोवे के? बता, कबे? ए छोटवा, छोटकवा, छोटे, बड़े, ए बड़े, देखा था साले बंद करे हैं। बतावा, कै बजत है? 10:30 बजत है, अबे तक सोवत है। आज भाई मन कहत है घुसिन जाई, फिर सोचत है मनई हंसिए जे देखिए। यह पतोहियो माय हंसे कि बुढ़ऊ चला आने से डायरेक्ट घरा में। का करबई करी? मजबूरी है, अब जाइन के परे धड़धड़ात। अब हमका का बताई, अब खोखइ परे, ऐसे कैसे चला जाई घरे में? बड़ी शर्मिंदगी महसूस होत है। क्या है जाने ना, तुम मेरे पास बैठते हो, मुझे बहुत अच्छा लगता तो है। का करी, तोका बहुत अच्छा लगा तो हमका तो जाबो न करी घूमे टहले। नहीं जानू, तुम कहीं भी ना जाओ, यहीं पे रहो मेरे पास ही। बाबू हमका कहे यहाँ कि भैंस लेके चला जाए, अगर ना जा तो वहीं आए कि चार बात बोलिहैं। बोलने दो, तुम लेटो चुप मार के बस। ठीक है, हम कतो ना जाब बस। लेटो। बहुत ज्यादा तू बोलत हू अब, ठीक है? लेटो। बस। का बाबू? कहो। का बुआ? सुना? हाँ। भैंसिया लइ गया? बड़कऊ कहे रहे, बड़कऊ ला लइ गया। अबे तो मुंशी मिले ना, हम डायरेक्ट तोहरन लगे आए, काहे बिना तू हमका सही जनात है। तू सोचे है कि तू ही लइ चला गया होबे दोनों जने साथे। अब तू ना लइ गया तो कैसे लइ गया होंगे? वो लइ गया होंगे, जा देखा। जाई देखे? जा। अब तू ना जाबे? चली हम। उठ। ससुरिया सोवत क्या है? कहाँ जा रहे हो? जाते भैंस लेके। नहीं, यहीं रहो मेरे पास। वह रोकत यहाँ है। चला, चला ना भाई, छांटब शुरू कर दिए भाई तुरंत है। कैसे मारोगे? मारी ना तो पूजा करी। तो क्या करें हम? शादी किया है। का तो साथ में रहेगा नहीं? कहीं जाएगा भैंस चराने? भैंस नहीं चराएगा, हाँ। तो खाएगा का? बाबू जिन बोला। तो का करी बताओ? तोहन के गोड़ धरी? ना, नाही, नाही। तो बताओ, तो बताओ, का करी? जब हमका ना जाए देते, तो कहाँ चला जाई बतावा? खाबे का बे तोहन? अब जोन ले आके देबे, उहे खाबे। ओहो, अब दुनिया रहे। कहत है हम जोन ले उहे खाए। तू जोन लउबे बाबू, ओका हम खाबे। अच्छा, हमरे अब जांगर नहीं दे, तोका सबे खियो का? आगे बोला। का करी बतावा? तुम तो बोले थे कि हमारे बाबूजी कचहरी में बहुत बड़े वकील हैं। हाँ, वकील हैं। का बाबू? तुरंत तहिए से चल, तै अपन बैग ओग भर, और वही के साथे निकल जाता कमाए। फालतू हमारा दिमाग ना खराब करे। बड़के जइहें? जइहें कैसे ना, ना कमाइहें त करिहें का ससुर? हम जाई? तुमको जाना नहीं है बस। एक काम कर, इहू झोला भर, इहू को लग जाता है। चला पहले दुआरे चला। चला। लिबिर लिबिर करे, तुरंत कोड़ा निकाल के मारे, तब दिमाग ठंडा होए इनन के। चला ठीक है, चला। तुम जाओ ना, मुझसे बात मत करना, जाओ। जल्दी आओ। कहो। या देखा, हमका तो हुआँ बहुत गया चल लायक उठाया, या दिने के मारा बंद है। सब तोहरे वजह से होता है। हमरे वजह से कुछ ना होता है बाबू, जब बड़े की हाल है तो हम का करी? बुलाए का बुला, हम अगर बुलाओ तो बड़ा जलील हो जा। भैकरा, कसो भैकरा? तै बात कैले, हमारी मूली कै लेता है तब तक। यहाँ, यहाँ। का बा? का बा बाबू? कहाँ गया वो बड़कवा? सोवत हा, लड़के खिलावत हा अब घर में। लड़के खिलावत हा, तोहका खिलावत रहे। का आई बोलत हा, लड़के खिलावत हा, हमका खिलावत हा, तीन ठे लड़के तार ऊपर पैदा करे, खिलाइए ना। तार ऊपर करू, दू दू तीन तीन साल का गैप कई देख रहन ना बाबू। एक काम कर तोनन, दुनिया के पंचायत न सुनाओ, ओका बोलाओ बड़का के पहले। भैकरा, बहरे निकला हो। का भा, बाबू का मना ली ना का उ धंधो खातिर? बाबू बात कइला। बाबू हो, सुना, एक ही धंधा हमसे सोचे बहुत तगड़ा। का है? और सुना, जब तू एक ब्लेजर व्लेजर मारबे, सदरी उदरी निकलबे, कचहरी जब पहुंचबे ना, तब कहबे हमरो बेटवा बिजनेस करत हो, बाबू मालिक है। हो, सुनील शेट्टी फेल कर देबे तू जब सदरी मार के चलबे तो ना। और सुना, जब सबके सामने बैठबे, जब चाय चले बिस्किट के साथ, हाँ, टी पी है बाबू। ओकरे बाद का कहबे कि हम मालिक हई। बस ना। हमार बेटवा जौन बिजनेस खोले है ना, सुन लेबे ना, तो जाके अपने घरे पूरा गांव में प्रचार कर देबे। देखा बाबू, तोका बिजनेस हम बताई? हमका तो बिजनेस ना बताए, दोनों मिले। 5 साल ससुर बैठ के खाता, हमका बिजनेस चली है, बताओ। देखा, देखा। मारे कोलर कमाई ससुर, तो झोला में भरवावत है। बाबू हो, बहरे कुछ ना कमाई है, अपने हियाँ बैल का कमी है। गाय ले जाता, 200 रुपया देत है। सुखेलाल बेटौना के जाना था ना? फर्स्ट क्लास गा रहा हुआ ठेकेदारी में अच्छा पैसा कमा के 6 महीना में। अरे, दूसरे की नौकरी नहीं करके। ओकरे साथे दोनों जने जाबे ना, पाइप निकाल के मारब। पहले हमार बिजनेस हमार बतिया सुन ल्या। गाय लेके जात है, 200 रुपया देत है। हम दुन्नो जने बैठ के सोची यही, चला जा मामा के यहाँ, मामा के यहाँ से एक भैंसा, एक बैल ले आओ, फर्स्ट क्लास। भैंस है 500, गाय है 200, पाँच दुई 700 रुपया कमाया, बस। एक आध गाय रख ले बचे, दूहा खावा जाए आराम से। और एक के तू ना करे, एक ही नौकर रख ले, वो छोड़े बानी। हम कहते कचहरी छोड़ा तू। अरे हम कचहरी ना छोड़ा। बिजनेस के देखे फिर? न, तू हमरे धंधा के चक्कर न पड़ा, तू आपे धंधा देखा, एकर सब हमका ज्ञान न देहा। तोका हम मालिक बनावे चाहते, कजहरी उचरी छोड़ दा, बढ़िया हमार बिजनेस देखा। आगे चले बिजनेस ना, तो फिर जब दू ठी लइ जाओ। इतना लायक होता है ना, तो इतना दिन में बैठ के खाते हैं ना दोनों जने कसाई है। बाबू हो। इनका समझावा, इनका 500 रुपये बचावत है। उहे 500 एक काम करा, हमका दे, हम जाब बैल लेके आऊंगा। चल, 500 ना, 1000 देता ही, लेकिन आज के बाद हमसे एक्को न मांगे। हाँ, ठीक है, हम बिजनेस अपन कर लेब, हम काम। और सुना, अब हम कचेहरी जात ही ना, कल से तू ही हम भाड़ा पर रूम ले ले, उहीं रहब तू सबे अपन, उहीं खूब 500 1000 कमाया, खाया, हमसे कौनो मतलब ना रहे। अरे नहीं बाबू, आप जाए ना, नहीं ते सबे का कमात नहीं, सारा दिन घरे में बैठे रहतन, हम हमार दू ठे लड़के खाए भी न मर जाबे। देखा था, आन के घरे क्या देखे, कितना तक दिमाग लगा दे तू सबे ससुर रे। इनसे ज्यादा दिमाग लगाए, हम मालिक बनाए चाहते हो तो का? बाबू हो, एनाही तोहार फिकर नाय करतीन, हमहू सबके उ करी थी। नाय, बवासीर भय रही, हाय हाय करत रहे, दवाई पिया में लिया के, हमारे दुनो जने लिया। नोटिया कहाँ से ले रहा है? एक काम कर। एहसान ना कह जा लिया जाए बाबूजी का। माना। यहाँ क्या कर रहे हो? हम एक प्लान सोच रहे हैं, एक बिजनेस स्टार्ट करे के है हमका। कौन सा बिजनेस, बताओ जरा। अरे वही रक्तदान वाला। अरे बिजनेस वही, मतलब कि गाय है हमारे यहाँ, यहाँ बैल नहीं है। अच्छा, इस बिजनेस के पार्टनर कौन से हैं? पार्टनर एक खड़े हैं बड़े। ये? इनके साथ तो बिल्कुल नहीं, कतई नहीं करना। चलो तुम मेरे साथ घर बस। जबान संभाल के बात करा, ठीक है? चलो बेटी। भाई, ये गोदी उठाओ, ऊपर से नीचे तक छांटा। एकदम सही चलता छोटे, एक नंबर। तुम तो ना ही बोलो तब ठीक है। काहे ना बोले, काहे ना बोले, बतावा? भाई, ऊपर से लेके नीचे तक छांटब तो है। नहीं, नहीं, अब विवाद ना करा, नया बिजनेस चालू करता ही, ठीक बा? मेहरारून कुछ ना यार, हमेशा देखा था, ई कपर कपर करत रहा था। ई चीज पता ना यार, कौनो भी काम में मेहरारू आधा हाथ रहा था। ये बतावा, आज से बोला मेहरारू जिंदाबाद। बोला। का भैगरा बोली कि ना? बोल दा। भौजी। बोलता ना, मेहरारू जिंदाबाद, छोड़ा। हाँ, कितना बढ़िया। बढ़िया ना यही, तोहरे खातिर हम बोल दिला, ठीक है? आज के बाद हम भैकरा दुनो जने करब बिजनेस, ठीक है? चला भैकरा, चली जाए मामा के यहाँ।